पतोहिया, पतोहिया रे। बूढ़ा तो हमार और जीव जारे रहत ही, एक तो हमरे जीव का दुनियन भर काम है। दुलहिन, हियाँ तो आओ। का भय अम्मा? तनिका बैठो तो खटियावा पर। काहे का बलाई हो अम्मा, बताओ हमें जल्दी से। अबही हमें खाँची भर बर्तन माजे के है, दुई बाल्टी कपड़ा छाँटे के है। यही खरती बलायन है दुलहिन, तनिका फोनवा लगाए दे तू छोटकी के बाबू के लगा। का करे फोनवा लगइबू अम्मा उनके दूनो परानी के लगा, जब उन्हें दूनो परानी के हियाँ घर से कउनो मतलबे नाई है, काउ बनत है, काउ बिगड़त है, तो का करे फोन लगइबू? यही खरती फोनवा लगइबे है कि भतार तहार जाई के परदेस बैठा है और तू नैहरे बैठी है, तो हिस्सा पूरा लिए के हुए तो आओ, जैसे हमार छोटकी पतोह करत है वैसे तुहू करो। अच्छा अम्मा, बतिया तो तू सहिए कहत हेउ, तो लगाई जेठानी के बाबूजी के लगा फोनवा। हाँ दुलहिन, मिलाओ नंबरवा, जल्दी से लगाओ फोनवा। 9636005566। हेलो। हाँ बाबू, गंगा पार से बोलत हो? हाँ, हम गंगा पार से बोलित है। तू कहाँ से बोलत हो? बाबू नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। लेकिन तू कहाँ से बोलत हो? हम तुहे पहचाने नाई अबे। बाबू, हम तोरे बिटिया का छोटकी देवरान बोलित है। अच्छा अच्छा, और बिटिया बताओ, घर का हाल चाल सब भले है? हाँ बाबू, सब ठीक है हियाँ। तू भले हो बाबू? बिटिया, हमहू भले हन, कौनो मेर इहे जान जाओ कि जिंदगी कटत है। हाँ बाबू, जवानी बचपना तो आराम से कटि जात है, यह बुढ़पिया बहुत कठिन है। तो हाँ बाबू, जेठानी जी कैसे हैं? एकदम ठीक है बिटिया। बाबूजी, हमरे सासू अम्मा आपसे बात करबे हैं, तो लियो। अच्छा समधिन, तो दियो फोनवा। आज अंगनू क महतारी अपने समधियाने सुधी आई गई। का करबे करे बेचारो, 2 साल ही होई गए, बेटवा परदेस जाई के बैठा है, अब पतोह नैहरे जाई के बैठी है। हाँ समधी, नमस्ते। हाँ नमस्ते समधी। और बताओ समधिन, कैसी हो? ठीक ठाक ही हो? हाँ समधी, ठीक ठाक तो हम हइये हई, एक ठो बात ही आपसे कहे के रहा। हाँ कहो समधिन। 2 साल ही होई गए समधी, अपने बिटिया का लई जाई के राखे हो, पठवे के नावे नहीं लियत हो। का बताई समधिन, दुई रोटी बिटिया हमार बनाइ के दियत है, खाइत है आराम से, बुढ़ाई गई, हमसे सपरबे नहीं करे। एसे बढ़िया रहा समधी कि अपने बिटिया के बियाह न किहे होतो, अपने घरे राखे रहतो, बढ़िया बढ़िया बनाइ के दियत, आपन खाते हो आराम से। ई का कहत हो समधिन? एसे ना कही तब काव कही समधी? जब से यह घर मा आयन, घर दुआर, जगह जमीन, धन दौलत सब कुछ बनावत बनावत जवानी से हमार बुढ़ापा आई गए, तो अब ना कही तो कब कही? यह सोचेन बियाह गौन करब, पतुआ आए, दुई कौर बनाई के दे, खटिया बैठे बैठे खाब, राम राम जपब। अब छोटकी पतुआ हमार है, घर से बहिरे तक सारा काम यह करत है, और वह नैहरे बैठी हैं, तो करे हमार छोटकी पतोहिया, तो हिस्सवा लिया के होए तब वो अइहैं। छोटकी पतुआ है हमार, पूरा काम घर से बहिरे तक करत है, नैहरे कब्बो नाई जात, और नैहरे जाबो करत है, घंटा 1.5 घंटा मइहाँ मिलके अपने महतारी बाप से चली आवत है। और एक ये हमार पतुआ हुए, 2 साल होई गए नैहरे गई, आवे के नावे नाई लेत ही। समधिन, ऐसे ना कहो। एसे ना कही तो काव कही? अब बहुत रह ली 2 साल अपने नैहरे, और पठइत हई, और पठई दो अपने बिटिया कहिया अब। चली जाए हमारी बिटिया समधिन, तो के हमें दुई रोटी बनाए खवाई? जब खाए पिए का दुई रोटी का आपका टेंशन है, तो बिटिया के बियाह किहे रहो, कौन हमें दान दहेज देहे रहो? तो बिटिया के साथे दहेजे में ही तुहू चला आओ, अपन यहीं रहो। अच्छा ठीक है समधिन, ऐसा ना कहो, पठाई दियो, पठाई दिया थे बिटिया अपन अब। तो अच्छा ठीक है समधी, हमरे देवरानी के लड़िका है, वही कहिया पठइत हई, और पठाई दो अपने बिटिया कहिया आया, बहुत रही नैहरे। हाँ हाँ, पठाइत है। का करी, जब सीधे अंगुरी घी ना निकरे तो अंगुरी टेढ़ी करे के परत है। हाँ अम्मा, सही कहियो। 2 साल से फोन कइके कहत हूँ, "पठाई दियो, पठाई दियो," पठवे के नाव नाई लेते। और आज ई में जब बात किहियो, तो पठवे कहिया झूठा तैयार होई गे। अच्छा अम्मा, ठीक है, चली हम बर्तन वर्तन माज ली, खाँची भर धरा बाय, कपड़ा लत्ता छाँट लेई। अच्छा दुलहिन, अभी तक अकेले करत रहू, दिन भर परेशान रहत रहू, अब बड़को कहिया बलाए लेत ही, दोनों जनी मिलजुल के किहू, अब तुहे तनिका आराम मिले। हाँ अम्मा, ठीके कहत हू। अंगनू क दुलहिन, तनिका भर हमें बैठहू क नाई कहियो। अरे दादी, तू कब आयु? गोड़ धरी थे दादी। खुश रहो दुलहिन। दादी, तोहू और हमार सासू अम्मा बतियाओ दोनों जनी, चली हम काम बूत कइली, बड़ा काम परा बा। अम्मा बैठो। बच्ची, हे बच्ची, बिटिया, हे बिटिया। का हुए बाबू? हिया तो आओ बिटिया। आई थे बाबू। जैसे कहब अब्बे अपने बिटिया से कि बिटिया हो तैयार हो जाओ, तेरे घर वाले आवत है आने। जो ते हमार बिटिया कहे, "नाई बाबू, हम जाब ना, हम चली जाब तो दुई रोटी तुहे के बनाई खवाई?" लेकिन का करी, अब ना पठाई तो उनके घर वाले रिसिया जइहैं, हमार बिटिया अपने घरे हिस्सा पूरा ना पाए, तो पठावे तो परबई करे, और हमार बिटिया चली जाए तो हम जीते जी मर जाब। हे बिटिया, कपड़ा लत्ता धई लो, बेगे महिया तैयार हो जाओ, तैयार। कहाँ जाए के है हमका बाबू, जौन कपड़ा लत्ता धइली? हे बिटिया, तहार बूढ़ा फोन किहे रही अबहीं का। काहे फोन किहे रही बाबू? फोन किहे रही, कहत रही तहार बूढ़ा, जिंदगी भर अपने बिटिया कहिया वहीं बैठाए रहबो, पठोए क होए तो पठइ दियो और नहीं ना पठो, तोहरे बिटिया कहिया हम हिस्सा बखरा बाद में दियब ना। काव कहो बाबू, काव तू कहो हमरे बूढ़ा से बाबू? का बताई बिटिया, तोरे बूढ़ा के आगे तो हम हरही परे, तो यह हम कहन कि पठाओ केहू कहिया, पठई थे आपन बिटिया हम। का बताई बाबू, यस बूढ़ी कहिया हम, यस सासु पाई के हमार जिंदगी झंड होई गए कि मने बताओ, हमरे बूढ़ पुरनिया बाप का मुँह नाई देखत ही कि जब आपन पतोहिया ले आइब हम, तो बूढ़ पुरनिया मनई है, दुई रोटी के उन्हें बनए खवाए। अपना हट्ठी कट्ठी जवान ही चौथरा यस खटिया पहियर बैठी रहत ही, चली उन्हें हम सहित माच के बनई खवाई, वो अपने हाथे दुई रोटी नाई खाए सकती। और कौन वो अकेले बाटी, हमरे देवरान है ही नहीं, वो उन्हें बनई के नाई खवावत ही, जौन हमरे बिना उनके कुल जग सून भय बाटे। इहो कहत रही तहार सासू बच्ची कि कहाँ से घरहू बहरहू के सारा टहल कैसे करे वो अकेले, खाली वही हिस्सा लिए खरती आई है, करे खरती वो नाई बाटी। अब का बताई बाबू, एतना जोर हमरे रिस लागी है कि यह मन कहत है जाए के बूढ़ा के झोटा वोटा उझार के धई देई। यस ना कहा बिटिया, बीतक तो तहार वहीं बाटे, यहाँ नाई बाटे, तो जा झोरा वोरा महिया कपड़ा लत्ता धई लियो, आवत है ये तोरे देवरऊ आने कहिया। हम जाब ना ससुरे बाबू, हम ससुरे चली जाब तो तुका के बनाए खवाई दी रोटी? हमार चिंता ना करो बिटिया, हमार वही भगवान है सहारा। हम जाब ना बाबू, हम तोरे साथे रहब, हम तुका ही बनाउब खवाई बाबू, हम ना जाब ससुरारी। जा चली जा हमारी बिटिया, तुहे दुई साल ही आयो होई गया बाय, अगर ना जाबू अबही तू, तो बाद में तोरे घर वाले घर में ना हले दिए हैं। अब दमादो बाबू बिहान आवत है, फोन आए रहा। जा बिटिया चली जाओ, तैयार होई जाओ, आवत है तोरे देवरऊ आने। का जनी का करे हो, हैजा काटू निबहुर काटू आवत है परदेस से। गए रहे वहीं बढ़िया आराम से मजा करते रहते, वे नास काटू आवत है। यही मारे तो बूढ़ा कातिन है कि चली आवे हमार पतोहिया। ये हमार बिटिया, तुहे हमार कसम, तू ना गयू तो। जा बिटिया, तैयार हो जा, धर उठाई लो कपड़ा लत्ता। हमार बाबू, तू हमें कसम धराई के मजबूर कइ दिहो, अब तो हमें जाही के परे बाबू। जा बच्ची, देर न करो, तैयार हुओ। ठीक है बाबू, अइहे तो कहि दिहो बैठी है आधा घंटा, जाई काकी से मिली आई। वो अउते होइहे बिटिया, तू काकी से मिले जाबू तो देर न होए। बस 15 मिनट में ही आई जा बाबू, जाए दियो मिली आई बाबू, पता नहीं कब आई कब ना आई हुआँ से, तो मिली आवे दियो बाबू काकी से। जा मिली आ अपने काकी से, जा जल्दी मिली आयु। हाँ, जात हई बाबू। बाबू से तो बहाना मार के चली आयन कि जाई बाबू काकी से मिली आई। अब लाओ फोनवा लइके लगाई अपने फ्रेंड के लगा, जल्दी से चला आवे। हेलो हमार करेजा, हम ललका बोलित हई। बोलो हमार करेजा, आज बड़े सुबेरे हम्मे होसाई गयू। सुबेरवे ना होसाई जाई तो का करी, वैसे हमरे ऊपर मुसीबतिये आई गए हमरे खोपड़ी पहियर। कवन मुसीबत आई गे हमार जान? अब हमरे दुई जने का जुदा हुए के मुसीबत आई गे। ई का कहत हो हमार करेजा? हम ठीके कहित हई। आज हमार बूढ़ा फोन किहे रही हमरे बाबूजी के लगे, हमें लई जाए खरते। ये महा कौन बड़ी बात है इतना चिंता वाला? जैसे आज 2 साल से बहाना मारत रहू कि हम चली आई तो हमरे बूढ़ पुरनिया बाबू कहिया के दुई रोटी बने खवाए, वैसे आजो बहाना मार दियो। का बहाना नाई मारेन? बहुत बहाना मारेन, लेकिन हमार बूढ़ा कहत हैं कि जब तू ना अइबू ससुरे महिया, तो तुहे हिस्सा कोरा ना मिले। ऐसन बात है? हाँ, ऐसन बात है हमार करेजा। और जानो एक जने हमार परदेस से अउतो है, तो हम चली जाबे, तो चला अउते बा तनका मुलाकात होई जात, नहीं चली जाब, का पता कब होए पावे कि ना होए पावे। अबही तो हम चौराहा पहियर हई। हमरे खरती ये तरह नहीं कह सकते हो। चला आऊ तो तनका मिल लेते, का पता कब मुलाकात हुए कि ना हुए। तोहरे खरती हम इतना नहीं कह सकित। अरे हम अपन जान दे सकित है। रुको अब्बे हम 5 मिनट में हियाँ पहुँचित है। का बताई हम, हम अपने यार से जुदा होई जाइत हई। यह तो सोच सोच हम मर जाइत हई। एक जने निपोड़ियो हमरे कमाई के परदेस से आवत है, का जनी का करे वह आवत है। वन्ने कवन चिंता बा? वह तो अपने महतारी लगे आवत है, बाप के लगे आवत है, भौजाई के लगे आवत है। वन्ने तो मजे बा, दुख तो हम्मे बा कि जौन अपने यार का छोड़ के हम ससुरे जाइत हई, हम उनके बिना कैसे रह पाइब? यह तो सोचे सोचे हम मरी जाइत हई। हमार बाबू सोना आई गे। अरे हमार बाबू सोना आई गयो। तू आवाज लगाओ, हम ना आई? अरे हमार बाबू, अब हम तुहसे दूर होई जाब, अब तोहरे बगैर हम कैसे रह पाइब? जैसे हम रहब हमार जान, वैसे तुहू रहो। का करबू, हमार सास तोरे साथ महिया जुड़ा है, तो दोनों जने का वैसे रहे के पड़े। बाबू सोना, हम तोरे बगैर कैसे रह पाइब? हम ना रह पाइब तोरे बगैर ससुरे महिया। रो ना, रो ना हमार करेजा, चुप होइ जाओ, रो ना। का चुप होइ जाई, का चुप होइ जाई? जने निबहुर काटा, नास काटा, भगवती काटा के साथे हमार बियाह भय बाटे, उ आवत बाटे। एक टोक फोन कइके नाई हमसे पूछिस कि हम आइत बाटी, नाई तो हम मना कइ देतेन कि आओ ना, हमरे बाबू का बहुत जोर तबीयत खराब बाटे, के दुई रोटी बनई के खवाए, हम अपने बाबू के अकेले बाटी। वह आवत है तो आवे दियो, तू चिंता टेंशन ना किहू, अपने काम से काम राखियो, उनसे दूरे रहियो, ज्यादा मतलब ना किहू। जब तहार कौनो काम लागेइ तब हमरे लगे फोन किहू आधी रात पछिलहरा, तब हम तोहरे लगे हाजिर होइ जाब, हमार सोना, हमार बाबू। अबहीं तो जान जाओ हमार सोना कि हमरे जान मा जान आए है, जीव मा जीव भय है। ठीक है हमार बाबू। अहि रे मोरी मइया, पूरे गांव जवार महिया गन्हाई गई टोला मोहल्ला महिया भतार काटो, लेकिन इनके लाज शरम नाई आवत है। देखो ई केस बलाई के अपने यार से मिलत ही। आ इनके बापो बाई निबहुर काटा, सयान बिटिया अपने घरे राखे बाई। ई नाई कहत कि बियाह गौन कइ देहे हन, त लाओ इनके ससुरे पठई देई। आ ये माई, इनका भतार जब परदेस से आवे लागत है, तो जुरते ये भतार गाड़ा ई फोन कइके मिन्हा कइ देत ही, "ना आओ, ना आओ, आई जइहें तो हमरे ससुरे जाए के परे, तो हियाँ कैसे हम अपने यार से मिलब?" का बताई भगवान, यस बिटिया ना दियो, चाहे बिन बिटिया कहिया रहो, यस बिटिया रहे, चाहे सरग के कोलिया महिया चली जाए। ससुरे महिया रोई वोई ना, कौनो चिंता टेंशन ना लिहू, जैसे फोन करबू जुरते हम हाजिर होब। हमार बाबू, जब तू हमार पूरा चिंता टेंशन हल कइ दिहो, तो काहे हम रोइबे? और हाँ, हम अपने ससुरे महिया रहबी, तो हरदम फोन वोन ना किहो, नाहीं हमार सास, हमार जेठानी ना हमरे वे सब जने देख लिहैं तो हम पर शक करिहैं। हमार जान हो, हम फोन वोन ना करबे। जब तुहे टाइम मिल जाए, तब तू आज धीरे से मिस कॉल कइ दिहू और हमरे लगे फोन रहते है, तब हम तुसे बतुआए लीन करब। ठीक है हमार बाबू। भुलायु ना, यस ना सोचियो कि हम चली गए त लाओ भुलाई जाई। दिन भरे महिया तीन बार फोन आवे के चाही तहार, संझा का, दुपहरे और सुबेरे। यका जान लियो हमार जान। तुहे विश्वास है कि बिना तुहसे बतुआए हम रह पाइब? अरे बिना तुहसे बात किहे, तुहे देखे हमरे खाना नहीं हजम होत, हमरे भूख प्यास नहीं लागत, तो हम फोन नहीं करब? फोन हम जरूर करब। अच्छा, अब हम चलित हई।